मैडम, पोएम सुनबू? अच्छा। सारे, तहार त खसकाए हा, हमरो खसकाए देता हा। ये। हाँ? I little fashion. Little fashion? I am little fashion. अच्छा, तेरे को ज्यादा इंग्लिश आने लगी है ना? हाँ। ए madam, this is my hi-fi fashion. सुना, सुना, ना तू इसको देखेगा और ना तू उसको देखेगा। अच्छा। ओ, बच्चे लोग तो आए थे, हम ही लेट होइ गए। मैडम जी, पाए लागी। खुश रहो, बैठ जाओ। मैडम जी, दाएं मार। दाएं मार? की का हुआ दाएं मार? का था मैडम जी? दाएं मार कि जय राम, हाँ? अच्छा, अच्छा, जय राम, जय राम मैडम जी। बैठ जाओ। Madam, good morning. Good morning नहीं, good morning. Good morning. Good morning. Good morning. हाँ, और ये तुम क्यों ऊपर बैठे हो? नीचे उतरो, पाँव नीचे रखो, पाँव नीचे रखो, मैं बोल रही हूँ। बैठने का तरीका नहीं, इतने बड़े हो गए हो। ठीक है, बैठो। मुन्नू। आही मैडम जी। बैठ जाओ। चुन्नू। आई गए मैडम जी। आई गए madam ji. Yes ma'am. Yes ma'am. हाँ, बैठ जाओ। बगड़ू। परेशान मैडम। परेशान मैडम कि present madam? Patient madam, patient. Patient नहीं पागल, प्रेजेंट मैम। अच्छा, अच्छा, प्रेजेंट मैडम। हाँ, बैठ जाओ। तोता। तोता वा उड़त है मैडम जी। तोता वा उड़त है कि मैं पूछ रही हूँ तुम्हारा दोस्त किधर है, वो नहीं आया क्लास में। ओ, तोतवा। तोता हूँ। हाँ। सारे तोतवा हमारा है। मैना। मैडम जी, मैना वहाँ बैठा है। वहाँ बैठा है? मैं तुम्हारे दोस्त की बात कर रही हूँ, वो क्लास में क्यों नहीं आया? अच्छा, वो हमारा दोस्तवा? हाँ। का सारे, कहा था हमार भाई पेड़े बैठा है। सारे तो अच्छी टूट जाएगा सारे, जौन है। ठीक है, रास्ता मिले, बताओ तो। चला, मिला हम तो उसी। जब वो तुम्हारा भाई है, तोता मैना, उसको साथ में लेकर क्यों नहीं आए आप? अरे मैडम जी, हमरे माई ना सुबेरवा दाना चबाइना दई के भेजिन है। उन्हें सारे का जनी कहाँ बैठा है। तुम बड़े हो, तुम्हें नहीं पता वो कहाँ पे है? अच्छा मैडम, हम जाते हैं लेके आए। ये क्या अच्छा मैडम, जाओ उसको लेकर आओ। हाँ मैडम, हम जाते हैं लेके आवे। ए, चल बे। हम ना जाते तोरे साथ, हम मैडम। चल बे, चल। हम ना जाते। जाओ तुम अकेले। जाते हैं मैडम। जाओ। अब हमका कौनो काम कहबे ना, तो जा, हमहू ना जाबे। जा तू, जा। मैडम जी, 1 नंबर जाई? जाओ, जल्दी से फ्रेश होकर आना। ठीक है। ये चला गया। पढ़ाई करो। दुई का दुई, दो दूनी चार, दो तिहाई नौ, दो तिहाई 10। दो तिहाई नौ नहीं, दो तिहाई छः। दो तिहाई छः। पढ़ाई करो। दो तिहाई दिमाग कहीं और है तुम्हारा। मैना। हाँ। का है? देख भाई, आज हमारे स्कूल जाए के ना बिल्कुल मन नहीं करता है। हमरो मन नहीं कहता है भैया। अच्छा? हाँ। तो का कीन जाए फिर? एक काम कीन जाए भैया। हाँ। आवा चला यहीं खेला जाए, और जब छुट्टी होइ जाए, हाँ। तो फिर चला जाए घरे, तो अम्मा जनिहैं हाँ। कि छुट्टी होइगा, पढ़ के आए गए हम सब। हाँ। हाँ। सही कहा था तू। हाँ। तो चला एक काम कीन जाए। हाँ भैया। चिब्बी डाड़ी खेला जाए। हाँ, चला खेला जाए भैया। उधर ढूंढ रहा। हाँ। चला। चला। चल, चिब्बिया ढूंढा। चिब्बिया ढूंढा, ला हम खिंचावत ही। हाँ, हाँ। या, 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 देखा चिब्बिया। चला। ई कपिया हम धई दिया। हाँ। ये लाओ, झोरवा हमका दे दा। झोरवा हमका दे दा। ये, हाँ। बीचे में खींचा। हाँ, बीचे में। हाँ, बीचे में पाई खींचा ऐसे। हाँ। लंबा लंबा खींचा, फिर ऐसे ऐसे खींच जा, ठीक। ऐसे से? हाँ, एक ऐसे पाई खींच दे, बीच में पाई खींच दे, बीच में। एक यहाँ खींचा। या। लावा, चिब्बिया लावा। पहले तू चल बे। ओद्दा झुरा खेले जे भाई। पहले ओद्दा झुरा, जे जीते वो पहले वो चले। ओद्दा की झुर्रा? उड़ावा, उड़ावा। नहीं, पहले बताओ, ओद्दा की झुर्रा? ओद्दा। ओद्दा? हाँ। ए! झुर्रा! झुर्रा, झुर्रा, झुर्रा। चला, ठीक है, हार गया मैं ना तू। हाँ, हाँ। हाँ? चला अब हम खेलब। हाँ, चला। ठीक है? हाँ। ई माँ पारी, हाँ? हाँ। डूब गया, डूब गया, डूब गया, डूब गया। हाँ, ओका पकड़, ओका छुआ के रहन है, डूब गया। एका जब यही मारा हुआ, हाँ। हुआ ओका लाते से छुए के रहन, डूब गया। अब हम खेला, अब हार जा, अब हार, चला। हुआ डांड होते का? हाँ। मारना तो पहले नहीं बताया। चला। चला। फिर चला, फिर चला, फिर चला। फिर चला। हाँ। चला। नाही, ना मानब, तू उल्टा खेले हा। या ऐसे पैर दे के चले हा। नहीं। ना, हम ना मानब, हम ना मानब। सही चले हा, सही। तू ऐसे पैर दे के चले हा, तू हम ना मानब। या तो का ये ऐसे चला कर हारा हा, हमार चार नंबर हा। चला, ठीक है, तू ही खेला। हमार बारी, हम तू हमसे बड़ा है ना? हाँ, चला, तू ही खेला, चला। नहीं खेलता ही, देखा। हाँ, चला। अब किम जीता बा? हाँ। हाँ, देखा। ऐसे, ऐसे खेले के चाहिए, तू उल्टा खेले रहा तू। हाँ, चला। देखा, ऐसे, देखा। चला। हाँ। देखा, ऐसे, ऐसे मारे के मार प्रैक्टिस किया है। देखा था? प्रैक्टिस देखा था मैं? हाँ। या देखा? ऐसा हम कैसे किए? देखा था ना? हाँ। मार प्रैक्टिस देखा था ना? चला, चला, देखा? देखी तो, चला, चला, चला। जीत गए। तो उन्हन दोनों हियाँ का करता, हियाँ, हियाँ आता है। हाँ भैया। हियाँ माई जौन है, दाना चबाइना दई के सबेरे घरे भेजी ना, आ तू हियाँ आइ के चिब्बी खेलता है, चिब्बी खेलता है। चला, मैडम आज बहुत गुस्सा में है, माई से संझवा की जौन है तोहार चमड़ी निकलवाई है। ए भैया, मैडम ना बहुत मारा तुम, देखा हाथ लाल पड़ जाता, हम ना जा पाए, चला। हम ना जा पाए। चला दोनों जने, चला। हम ना जा पाए, चला। हम ना। भैया, अरे कनवा बहुत दर्द करता, छोड़ दे, चला, चल, चला, चला। भैया, छोड़ दे ना, बहुत पिरात है कान। आज मैडम से तोका दोनों जने बहुत मरवाओ। मैडम से मरवाबे तब ना जाबे हम। हम ना जाबे। मैडम बहुत मारा थी भैया। हम ना जाबे स्कूल। ए भैया, मैडम बहुत मारा थी। के तो परे माई से फिर जौन है तोका ठोकवाओ। अच्छा। हाँ, बाबुआ वहाँ है आज घरे पे। ए भैया, आज चला नहीं भैया ना, माई से बहुत मरवइया है। चला। चला। चला, आज पढ़े होए, ABCD पढ़े होए। हाँ। हाँ। मैडम, मैडम, कल की मान लीजिए ना। हाँ। मैडम। मैडम। कहाँ थे तुम सब अभी तक, हाँ? जय श्री राम मैडम। जय श्री राम। जय श्री राम। कहाँ थे तुम अभी तक, हाँ? पढ़ाई नहीं करना तुम सबको? तुम्हारे मम्मी पापा इतना पैसा लगा रहे हैं। हाँ। क्या तुम पढ़ाई कर रहे हो? बैठो। ए मैडम, ये जो ना, हमका रारी खेत में लेकर ने कहाँ लुकाई जा, मैडम बहुत मारा थे। क्यों? हाँ, नहीं बोले नहीं, हाँ। ऐसा करता कोई? बैठो, बैठो। मैडम, और मारा इनका। बैठो, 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 बैठो। तुम भी बैठो। तुम भी चल के बैठो। क्या आई गया है? ये क्या होई? हट, ऊपर बैठ। बैठने का भी तरीका नहीं है तुमको। या। अरे मैडम जी। बदतमीज। ठीक से बैठ। मैडम जी, मैडम जी, ये काजर वाजर लगाए क्या? देखा दी यहाँ का? अभी मैं इनकी खबर लेती हूँ। हमार भाई या काजर लगावा कुछ ना, तोका का करे के है? स्टैंड अप, सीधा बैठो। जी, जी मैडम, जी मैडम, जी मैडम। मैं तुमको काल बोली थी जी तलक का वर्ड बताने का, तुमने क्या बताया? कुछ बताया है? याद किया है? हाँ मैडम जी, हम याद करे। रुको, मेरे को बताओ तुम। मैना, तू सचमुच याद करे यार? हाँ, हम याद करे। हम तो नहीं याद करे यार। हम तो याद करे, आज हम सुना दे मैडम का। अच्छा। चलो इसको सुनाओ। तुमने याद करके आया है ना? ए फॉर अम्मा। अम्मा हमका बहुत दाल भात खवावत थी, बहुत मया थी। हाँ मैडम, हमार भैया सही कहत है। बी। हाँ। बी फॉर बाबू। हाँ, बाबू। बाबू खिलावा जात है। हाँ, बाबू के संग खिलावत रहे थे ना? हाँ। सी, सी फॉर कैट। कैट माने बिल्ली। हाँ। मैडम जी, हमार बिलरिया रे खाना खाए टाइम से। हाँ। हमसे कुछ खानो नहीं पाए ना खाए का भी। डी, डी फॉर दीदी। दीदी हमका बहुत मया थी। हमरे बाबूजी जब खतम हो गए रहे ने, तो हमका, मतलब दीदी मजदूरी करके हमका तीनों जने के पाली। हाँ। हाँ, डी फॉर वो होता है, डी फॉर दारू। दारू ले दारू। दारू। इनका रोके कि दारू जिन पिया, नहीं तो मर जाब्या। नहीं मैना, हम दारू पीते हो? एक बार दारू पी रहे मैना। ए, मैडम, दोबारा नहीं पीना, ठीक है? अच्छा, अच्छा। बैठो सीधा, सुनाओ तुम। मैना, तो हम ना देखा भाई। ई फॉर एलिफेंट, बड़ा के हाथी। ए, मैडम जी, ओके बड़ा बड़ा पैर होत है। कैसे रान? वो बहुत बड़ा बड़ा। बड़ा रान ना। F for fish. Fish. फिश माने मछली। मैडम, नदिया जाबे, मछरी मरबे, भूज के खाबे। पढ़ाई नहीं करना है, पढ़ाई नहीं करना, तुम्हें मछली मारना है। नहीं मैडम, पढ़ाओ तो ही। हाँ। जी फॉर गर्ल, गर्ल माने लड़की। मैडम जी, तू हमका बहुत अच्छी लागत तू। हाँ मैडम, मैडम। मैं अच्छी लगती हूँ, मैं तुम सबको अच्छी लगती हूँ? हाँ मैडम, तू बहुत अच्छी लागत हू हमका, सच्ची। अच्छी लागी थी, अच्छी लागी थी, अच्छी लग, बैठ। पढ़ा देना मैडम। हाँ, बैठो, चलो। मैना, लड़की, दोनों अलग हो जाओ। मैडम अच्छी लागत ही। अलग हो जाओ, चलो। अच्छा। तुम इधर आओ। मैडम। पेंसिल निकालो मुंह से। मैडम जी, मैडम जी। सीधा बैठो, कॉपी निकालो, अपनी पढ़ाई करो। मैडम जी, मैडम जी, का पढ़ावत रहे? अभी मैं, तुम ज्यादा बोल रहे हो, अभी मैं तुम्हारी भी खबर लेती हूँ। बैठो सीधा, पढ़ाई करो। ए, हमार कॉपी केहू चुरा ले। कौन तेरी कॉपी ली, हाँ? ए, हम जाते हैं। ये है कॉपी तुम्हारी। भैया, दिखाई नहीं देता तुमको? ये कॉपी है। पढ़ाई करो सीधा। मैडम, तुम उठो। सुना, मैं तुमको भैया जो है ना, बकलोल है। तुम तो ठीक हो ना? मैडम जी। अच्छा, ए, मैडम जी। खड़े हो जाओ। हाँ। मैडम जी, पानी पी जाई। नहीं, पानी नहीं पीना, बैठो। पानी, बहुत प्यास लागी है। जाओ, छप्पी किया तुरंत। तुम पोएम सुनाओ। पोएम? हाँ, सुनाओ पोएम। मैडम, हमका पोएम ना अच्छी अच्छी आवत है। हाँ, सुनाओ, सुनाओ। ए मैडम, कौन सा पोएम सुनबू तू? जो तेरे को याद है, तेरे को आता भी पढ़ाई करना ना, वही तो मेरे को सब सुनाएगा। अच्छा। तेरे को जो याद है वही सुनाओ। वही सुनाऊं? हाँ, सुनाओ। अच्छा मैडम, अच्छी वाली सुनबू कि बुरा वाला सुनबू? अच्छा वाला सुनाओ नहीं। हाँ, भाई तुम्हारी। ना मैडम, मैडम तू बहुत गुस्सात हो। क्या घुस के पढ़ाऊं तेरे को? कुछ आता जाता नहीं तुम सबको? मैडम सुना। दिमाग खराब करके मेरा रख दिए हो तुम सब। जब तू गुस्सात हो ना तो बहुत नमकीन लागत है। नमकीन, नमकीन। खड़ा हो जाओ सीधा। अच्छा। बस्ता नीचे रखो। बस्ता नीचे? ए मैडम, बस्ता पकड़। कॉपी पेन नीचे रखो। अच्छा। तुम अपनी पढ़ाई करो। ये रे। नीचे। देख, हमार पेन टूट गया है रे, ये तो। रख, रख। अच्छा, अच्छा, अच्छा। तू पढ़ाई कर, पढ़ाई कर सीधा। नीचे सर कर। नहीं तो कहा था। हाँ, वो नहीं बोलेगा तेरे को। बैठ नीचे, पढ़ाई कर सीधा से। चल सुना, सुना सीधी। सुनाई? पोएम याद रहन, लेकिन हे मैडम, पोएमवा याद रहन, अबहीं ना भूल गए हैं। कैसे भूले? हाथ बाहर निकाल। हाँ? बाहर निकाल हाथ। हाथ बाहर निकाल। हाथ बाहर निकाल। सीधा कर। कैसे भूल गए? इधर हाथ कर। इधर हाथ कर। हाँ? इधर हाथ कर, बोल। कैसे भूल गया तू? मेरे को सुना। अच्छा। नहीं, तेरा नाम काट दूंगी आज मैं। तेरे घर पे चलूंगी तेरी शिकायत करने। खड़े हो जाओ। मैडम, हमरे घरे चलबू तू? हाँ? ये मैनवा, मैडम अपने घरे चलिहैं। सही? हाँ। अरे मजा आ गया। जब मैडम बोलती है घरे चलिहैं ना, समझा कोनो दुर्घटना घटी, समझत है ना? समझत ही। तू क्या कर रहा है इसमें? दिखा मेरे को। नहीं मैडम, मैं दिखाओ। मैं बोली दिखा, हाथ बाहर कर, दिखा, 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 दिखा। ये क्या किया तू? मैडम, या देखा, तो फोटो ये छापे है ना? मैडम जी। हाँ, बोल। अरे, मैडम टोपिया नहीं छापे, या देखा, ऐसे लिपस्टिकिया। पागल, पागल हो तुम सब। हाँ, पढ़ाई करने आए हो यहाँ पे? मैडम जी, तू कि पढ़ाई करने आए हो? तू ये पढ़ाई कर रहा है? मैडम जी, हम कहे बहुत अच्छी लागत रहो, तो इनका बना दी मैडम। हाँ, मैडम। अच्छी लागत, हाँ। अच्छी लागत। अब हाथ थोड़ा बाहर निकाल, बाहर निकाल, हाथ फैला। अच्छे लगे, हाथ बाहर, बाहर कर, हाथ बाहर कर, हाथ, मैं बोल रही हूँ। अच्छे लगते हैं, अच्छे लगते हैं, अच्छे लगते हैं। पढ़ाई करे वहाँ, पढ़ाई करे वहाँ यहाँ पे। हाँ? चल, तेरे घर में चलती हूँ। बता दे मैं। बैठ नीचे, मैं बोल रही हूँ तेरे को ना, मम्मी से बता देगा ये। ए मैडम। पेंसिल निकाल मुंह से, सीधा उसी में देख, पढ़ाई कर, पलट उसको। बहुत अच्छी लागत यार तू। अच्छी लगती, खड़ा हो। पोएम सुना। मना तेरी मारत मारत मैं आज ना, हाँ, तेरे को दुरुस्त कर दूंगी। अच्छा। सुना पोएम। पोएम सुनबू? हाँ, सुना। अच्छा। पोएम। अच्छा, मैडम, सुना दी। मैडम, पोएम सुनबू? अच्छा। सारे, तहार तक खसकाए हा, हमरो खसकाए देता। ये। हाँ? I little fashion. Little fashion? I am, okay, little fashion. अच्छा, तेरे को ज्यादा इंग्लिश आने लगी है ना? हाँ, ए madam, this is my hi-fi fashion. सुना, सुना, ना तू इसको देखेगा, हाँ, और ना तू उसको देखेगा। अच्छा। पोएम सुना। सुनाओ मैडम। हाँ, सुना। अच्छा। सब कोई ध्यान से सुनना, क्या सुना रहा है ये। Twinkle, twinkle, little star, how I wonder what you are. Madam, you will marry with me? हैं? देखो, उन्होंने कितना बढ़िया पोएम सुनाई, हाँ। कि मेरे भी समझ में ना आई। तुम तीनों लोगों को कल से इसी तरह पोएम याद करके आनी, ठीक है? बैठ जाओ, सिट डाउन। मैडम जी, मुन्नू भाग गए कहाँ? अबे उबे ना है। आने दो, उसकी भी खबर अभी लेती हूँ। जैसा उन्होंने सुनाया, सुना आप सबने ना? हाँ मैडम जी। मैं क्या बोली कि मेरे भी समझ में ना आई इसकी स्पेलिंग। हमका तो याद है कि मैडम जी। इन्होंने इतनी बड़ी पोएम सुनाई, ठीक है? हाँ, हाँ। तुम तीनों को इनके जैसे ही कल पोएम याद करके आनी है। और तुम सुना। मैडम, हम आज गाना बहुत अच्छा जो हाँ, तू कुछ भी सुना दे, चल कविता ही सुना दे तू। सुना। सटकाइला बेलना रोटी बने, सटकाइला बेलना रोटी बने, रोटिया का खाई ससुइया मोटी लगे। सटकाइला बेलना रोटी बने, सटकाइला बेलना रोटी बने। इनका भी। सटकाइला बेलना रोटी बने। ये पोएम याद है तेरे को? ए भैया। दूसरे पोएम सुना। कहाँ सीखा ही? बहुत बढ़िया गायन मैना, है ना? ओए तोता, बैठ सीधा। मैडम, तू भी बैठ, तू भी बैठ, ठीक। और दूसरी पोएम सुना। सुना दूसरी पोएम। तंदुरुस्ती की रक्षा करता है गांजा भांग। तंदुरुस्ती है वहाँ, गांजा भांग है जहाँ। वहाँ है, वहाँ है भांग। बस। दूसरी पोएम ये तुरंत याद करके मेरे को सुना। याद है ना कोई बढ़िया से? मैडम, भोजपुरी पोएम सुनाई? सुना, कुछ भी तो सुना। मैं तेरे सबकी तो खबर तो लूँ, तो तेरे को क्या आता है, तेरे को क्या आता है, तेरे को क्या आता है। पढ़ना लिखना कुछ भी नहीं है, जब देखो तब भड़ती में लगे रहते हो तुम सब। साजन मेरा कपार है, मिलने का दिल बेकरार है। साजन तेरा कपार है, तेरा साजन कपार है कि साजन मेरा उस पार है, हाँ? मैडम जी, गाना पार है। पार नहीं, बैठ, बैठ। तो क्लास खत्म हो रही है, ठीक है? और अच्छा। तुम चारों लोग को बढ़िया से कल पढ़ाई करके आना है। और लाओ, मैं सबको सब्जेक्ट दे दूँ लिख के। एक मिनट मैडम, एक मिनट। ये मैडम, तोका पता इंग्लिश में का बोले रहे हो? का बोले रहे? मैडम का ना प्रपोज करे रहे हम। ला, तू भी अपनी कॉपी ला। होमवर्क देती हूँ सबको, ये होमवर्क लिख के, ठीक है, और याद करके आना है, वरना मैं सबके घर चलूंगी शिकायत करने। ओए, सुन रहे हो ना तुम सब? हाँ। सबको दे रही हूँ सुलेख। अच्छा। याद करके आना है, लिख के आना है। और तुम चारों में से, और वो जो गया है ना बाहर, उसको भी बोल रही हूँ, तुम पांचों को अगर सही से याद ना आया और तुमने सही सुनाया नहीं, तो मैं सबका नाम काट दूंगी, सबके घर में शिकायत करूंगी। टीचर, तू बहुत बोला थू ना, हाँ? बहुत अच्छा लगा तो। मास्टर हूँ तो बोलूँ कि नहीं? तू बोलेगा क्या? हाँ, टीचर सही कहा। मास्टर बनना है तेरे को? नहीं। तो बस चल बैठ सीधा। तेरे को सुलेख लिखना, ठीक है? तू भी ला। आगे की एबीसीडी तेरे को सुनाना है मेरे को कल। ठीक है मैडम। पकड़ तू भी, तू ला। टीचर, टीचर, ई देखा, हमार पन्नवा सब भर गया है, कहाँ लिखबू? मैं लिख दे रही हूँ, तू घर में दूसरी कॉपी मम्मी से बोलकर ले लेना, ठीक है? या दाँती पे लिख दे, या देखा खाली है ना? हाँ। तेरे को संडे मंडे लिख के आना, ठीक है? Sunday Monday? हाँ। तू ला। जुकाम हो गई क्या तेरे को? Sunday, Monday. Tuesday, Wednesday, तेरे पूरा 7 दिन का तेरे को लिख के आना, ठीक है? रोज खाओ डंडे। जब तू लिख के नहीं आएगा ना, तो डंडे ही खाएगा। अच्छा, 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 अच्छा। ए मैना, हाँ भैया। तोका पता है, टीचर ना अपने घरे आवती हैं। सही? हाँ। अम्मा से बात कर लेबे, अब बियाह कर ले, भौजी लाया हमका। अच्छा। मैं अच्छा। क्या बात कर रहा तू सब, हाँ? ए टीचर। बोल। का तुम्हें पता है? हाँ, बोल। टीचर तोका भौजी बोलत रहा नहीं। भौजी बोल रहा था? हाँ। खड़ा हो, खड़ा हो, खड़ा हो। भौजी, भौजी बोल रहा है? कौन है तेरी भौजी? कहा था ने? सुना टीचर, कहा था तू टीचरवा शादी कैला, हमें का भौजी बना लेबे। शादी के लिए, शादी के लिए। हट। सबको निकलो बाहर। बैठना नहीं है। मैडम, अगर मेरे भैया से शादी कर लेबो तो हमका न मारबो ना? क्या बात, बाहर हो, बाहर हो। ए, टीचर। मैं बोली बाहर, तुम सब भी चलो। और कल सुबह से अगर तुम चारों ना पहुंचे ना, तो मैं तुम्हारी ऐसी खबर लूंगी ना, हाँ। तुम कभी पढ़ाई नहीं करोगे। निकलो, निकलो। ए, टीचर, तू चला ना हमारे साथ, हमारे घर चला ना। चलो, चलो, भागो, भागो, भागो। समझ नहीं आया ना, मैं समझ गया तुम सबकी क्या हाल करती हूँ। बदतमीज, ऐसे बच्चे हैं, हमारे दिमाग खराब करके रख दिए एक ही दिन में। मेरे बस का तो नहीं है पढ़ाना।